हम्मे बहुत ढेर गियर मन लेव तोहरे सब, जानो। जब 55 साल पर हमार बियाह भय, कौनो इल्लिम लगाए के हमें मेहरारू मिली, वका लइके आए, तो यही काहे वो महान इतना नाचत रहे, हैं? इनका नागिन डांस करे कौन जरूरत रही? जैसे मेहररुआ हम पाएन, हम नाची कूदी, जवन हमार मन कहे तवन करी कि यही नचिहैं हमरे मेहररुआ के आए जाए पर। हमें गाय बुआ समझ लिया हो तोहरे सब, खाली उमिरिया भर हमार फादिल होई गा है तनिका रत्ती भर, और कुछ नाहीं बगदा है हमार, जानो। हमें बिना मतलब का गियर में लिहा भरना, और दोबारा जो हमरे मुहारे पे नाचत कूदत देख पड़ गए, तब इनका हम मारब वही लागे छीछा लेदर हो जइहैं, जाने रहे का। पड़ोसी हुए, पड़ोसी निहायत रही हैं, ठीक है? उल्टा पलटा हरकत बर्दाश्त न करब एकदम हम। कहो बवंडरी, बरवा क सथवा तोहार अकिलिया झरि गा है का? जब तू बुढ़ापा में बियाह करबो, तब अड़ोसी पड़ोसी वहाँ नचबे करिहैं। जैसे जुम्मनौ के तो बियाह नाहीं भय बाय बही, वहू तो कुंवारे घूमत हैं। अब वही पर यहाँ तू 55 साल पर मेहरारू ले आयो आपन, तो वहाँ नाहीं कुछ खुशी भय होई ना? अंदरूनी कुछ रहा होई, उनके हौसला रहा होई, तब तो नाचे है। हित हुए तोहरे पड़ोसे बसा है, नाचे खरती मारे वका बेचारे का आन्हर कइ दियो तू बिना मतलब के। मने ई कौनो तरीका हुए गाँव में रह के यह मेर का उखमज करता तोहरे सब? काका, ये हमें नचता में चढ़ बैठे हैं, हम नागिन डांस करत रहन, वही बीचे में आए चढ़ बैठे, हमरे मुड़वा पर मारिन है अद्धा लइका। देखो यार, 14 टाँका लाग है काका। मने या नहीं जाए मेर चाहत रहा, इनके बुढ़ापा में बियाह भय, हमें खुशी भय है बात का, बहुत ज्यादा खुशी भय। यही से हम नाचत वाचत रहन और कुछ हमें दे रहे यार। नहीं, बवंडली का ई बात तो हमें बिल्कुल पसंद नाहीं आया है, चाहे जवन हुआ, इन्हें मारे पीटे नाहीं रहा। और जुम्मन तुहू ह बौरहे मनई, जैसे तोहार बियाह नाहीं भय है, यही से तो तोहरे ऊपर इन्हें शंका होई गए। तोहे का जरूरत पड़ गई भैया? जानत हो कुल जैसे हवा के रुख पहचाने चाही। अगर तोहरे मेहरारू लड़के होते तब तू नाचे कूदे होते तब बात न बगदत। अब यह जैसे यह जुआ में आए के जब सबके तीरथ व्रत करे के उमिर होत है, वह उमिर में तो इनके बियाह भय। और महन तू रणुआ निर्बसिया पहुँच गए नागिन डांस करे कहिया। तुहे का जरूरत पड़ी रही भाई, हमें तो समझ में नाहीं आवत है। खैर, यस है कि बवंडली तू गलत तो बहुत ज्यादा कइ दिहो, बहुत ढेर गलत तू कइ दिहो, इन्हें मार के। अब हम नाचत में मारे जैसे अलगट्टे कहूँ मिल के मार दे होते, वह 10 मनई के बीचे में हियाँ तुहे यहिया नाहीं करे के चाही, यकर तुहे भोगे के परी परिणाम का, जाने रहो। कुछ गलत तो नाहीं कह रहे जुम्मन, खाली नचबे भर तो कहे ना, और कुछ हरकत अगर ये करत होते तब मरते हो तू, तब वाजिब रहा। खाली नाचे खरती जौन तू मारे है, यकर तो भैया पंचायत में फैसला होई, बाकायदा पंचायत बुलाई जाई, और जौन फैसला होई तौन तुम्हें मान ले परी जुम्मन। पहले यह बतावें, ये कौने खुशी में नाचत रहे, हैं? बियाहवा में बरतिया में जब गए, तब तो नाई इनके गोड़ उठा नाचे खरती। का कब दाई हम कहते थक गए कि भैया, तुहू नाच दियो, तुहू नाच दियो। हुआँ नाई ये नाचे। जब मेहररुआ घरा आइ गए हमरे, तब काहे के नाचत रहे? एकर हमें जवाब दे दे, हम कुल हर्जा खर्चा भरे तैयार हन। और जुम्मन जवाब दियो न, जैसे इनका मेहरारू जब घरे पहुँच गए, तब तू काहे नाचत रहो भाई? काहे के इनके मतलब साफ है, साफ है, इनके मेहररुआ के समनमा तू काहे नाचत रहे हो, हैं? बताओ, यकर जवाब तो तुहें दिए के पड़ी। अगर यह जौन मारपीट तोहरे ऊपर पड़ा है, यकर हर्जा खर्चा तू कुछ चाहत हो, तब यकर जवाब तुहें दे दिए के पड़ी, यही लगारे दे दिए के पड़ी। अरे वो हमरे बुआ गाँव रहा, जहाँ इनका बियाहवा भय, हमरे बुआ वही गाँव में रहा थी, उनका घर है वहीं, हमार आवा जाही रहा, यही से हुआँ हम नाई नाचेन, लेकिन जब घरा आइ गए इनके मेहररुआ तो हम कहन लाओ यहीं जवन मन मनसावन है थोड़े कइ लेई, नाच वाच देई तनिका, एक कहे है हमें नाचे खरती, हम का जानी कि यका खरती बवंडर होइ जाई। ए जुम्मन, तोहरे बुआ घर रहा हुए, चाहे तोहरे मौसी घर रहा हुए, चाहे जवन रहा हुए, हमरे मेहरारू से तू कम से कम बिगहा भर दूर रहे, का बताए देत है। कौनो जान पहचान अगर बढ़ावे तू कोशिश किहो, तब जान लिहो कि भाई तुहें हम मार के छोड़ देना है। आइंदा से छोड़ा ना, था ना लगी कहाँ गए हो तू, का बताए देत बाय हम। बवंडली, औकात से फाजिल ना बोले, औकात में रहो अपने। जब दुइनो जने के बवंडली एकदम सटी है, यक्कम जुअर के घर बनवाए हो, तब बिगहा भर दूर कैसे रहिए भैया वह? हैं? बिगहा उगहा भर के हियाँ कौनो सवाल नाहीं है। जुम्मन यस है कि भैया तेका संभाल के रहो, ठीक है, संभाल के रहो। अब बाकी तोहरा कुछ न कुछ राह हम निकाली थे, जल्दी तोहर कराए दिए बियाह, ई कुल खर्च तक तोहरे खोपड़ी पर से टर जाए, ठीक है। तब तक भैया सावधान रहो, यह कहब। अब यस है बवंडली, जाओ इनका दवाई कराओ, जितना हर्जा खर्चा इनका भय है तवन दियो, जानो।